अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? आज हम कहते, तू क्या है बे? आज मैं वीडियो को हाईली कर दूं। बात तो सही है। लेकिन बेटी कहे सोनवा कैश भरावे के, कैश तो बंद होई बाटे, महंगाई इतना ज्यादा चलत बा। 10,000 में 10 लीटर खाली गैस भरत है। अगले साल मोदी जी ने पूरे के लॉकडाउन लगा दिए रहे, नोटबंदी कर दिए रहे, यह साल गैस बंदी कर दिए। एक काम करी, बिट्टी जौन को पैसवा दिए, ओका जब डाल ले। और ये पहले विचार इस सारे पार मार के गैस भर दे ये मन पूरा। लेकिन क्या फायदा? अमेरिका क्या कहता था? क्या हो तुम? आज हम कहते, तू क्या है बे? प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? जाई देखी, हमार अपने भैया कहे रहे गैस भरावे के। देखी, देखात त ना बाटे, गैसिया वाले घर जात बाटे। का भैया, तोहका हम कहे रहे गैस भरावे के, सबेरवा कहे रहे, और तू यहाँ, यहीं आए के खोदा दीनी करत बाटा? अरे बेटी, तैं ना जानत है, तैं सबेरवा कहे रहे ना, हम सबेरवा गैस भराए के लेके आए। बात तो सही है। देखाने तो ना। तू देखाबे ना क्यों? हम कहे तू खाना बनावत हो, चूल्हा में एक नाते हम ले जाए, घर दी ना फिर। हमरे चूल्हा का खाना बनावे से वो नाई बाटे, हम आज रहे घर ही। ले बेटी, अब खाता खावत रहे ना, ये महीना चलत रहा ना, इधर ये 2 महीना चली। काऊ करा है जो हम 2 महीना गैस भराए के लिए, गैस भराए के लिए। अब की नया की गैस रिलीज भवा बाटे, पार मार गैस। बहुत बढ़िया गैस बा, बहुत नंबर एक चले, कुल खाना स्वादिष्ट रहे एकदम। और पहला नंबर तो मोदी के जरूर खियाओ, जितना सरकार है ना, सबके जरूर खियाओ। काहे कि महंगाई इतना ज्यादा बढ़ गया बा, 10,000 रुपये दिए तब 10 लीटर भरे थे। हाँ, खाना अच्छा बना लाग, कहाँ गंधाए, पदही, पदही। अरे, वो गैसे के नाम है, गैसे के नाम है। गैसे के नाम ना, चुप मार के जा, तू भराए के लेके आवा, देखा खाना बना के बेला होत बाटे, भूखे सोगा का? जा तू ना चूल्हा का है चूल्हा। हमरे सहुर ना को चूल्हा बारे के। कहिया सहुर हुए तोहरे? हमरे ना बाटे, हम चूल्हा पे ना बनउबे। साला ही चक्कू ले ले, अब वही धरा बा आलू, जाए आलू ले ले, अब का कहिया था, का बोलत है? बैगन, ओका ले जा और जा आलू बैगन के सब्जी बनाई के, और मस्त एकदम रसेदार में पूरी बनाई खाला। खाला चक्कू ले जा, जा। और हम जाते गैस भराई के जा। हम ना चूल्हा बनाए बउबा, हम ना बनउबे चूल्हा। कहाँ से जाते गैस भराई लेके आवत है ना, तू जा चूल्हा बारत रहा, गैस भराई लेके आवत है। ठीक बाटे, तो ये बिना हमार काम से देखा तू लेके आवत है कि ना लेके आवत? हम पक्का लेके आउब, जा तू तो। जा, तार घर भराई लियो। अरे, खुद ही ना खा। गाड़ी बहुत बढ़िया ना कि हमारा बोल के नहीं आवत है। परदेस गैस भरत है। सब खुश रहना में। अब तू ही खड़ी हो। तुम्हारी इधर कुल कलर, कुल देखत रही। हाँ, जा, जा, तू खाना बनवा, खाते तो हम जाते हैं, पहुँचावा। हाँ, जा, ठीक है, वो जा। घर नहीं की। बहुत है बोल रही है, भाई, कैसी पढ़ल हो, गढ़ल हो, मारा बब्बर तो का। उठाए पकड़े मार काम के धई ना आखे मरी है। अब जाना है ना, खाए लाई थी सवेरे से, और 3 दिन से चूहा कूदत बा पेटे में। महंगाई सुन के तो उसे भूख लगी बाटे, पेट हरान बा। 100 रोटी दिन भर खाते हैं, पेट में चूहा कूदत। अरे बाप रे बाप, इनकर माई ले जाए तो मैं 100 रोटी की जावत है, खाटा खाऊं है, भैंसा बा धरती है, तो हम 100 रोटी खाते, बाकी 200 रोटी खाबू। खटत ना है, गाँव गाँव टहरत है। ते झगड़ा उगड़ा करवैया है का? वहाँ तो का पीट देते, जो इहे समझाती 10 बार लेके आती, जो झगड़ा वगड़ा हम ना करत बाटी, हम इहे कहत बाटी, जाए चुम्मा के गैस हाँ, ते जो जाते खाए ले जाओ, ठीक, जो हाँ, जा। जो दे। यहाँ से एकदम दिमागवा हमार पाका बनाइए थे। इतना गर्मी हमारे खुदे पड़ी है, इसे यार, ये समाओ सवाल हैरान हो सही। जाए नहीं, फजिया का तो कहे पानी वो साफ है तो, लेकिन तो खाली गाड़ी। जाए भरा के लेके आई, पता नहीं भरी वरी कि नहीं। हे मोदी, भर नहीं जाऊँ। नहीं तो एका समझ भी ना, तोहरे घरे अगर सिलेंडर लगा, एका जान लिया तो हम जर की डाही अगर न उतार लिए बताया। कट्टर हिंदू नाहीं और किसान को लड़किया नाहीं। कहो राजू मोदी, तोहरे खुदे शर्म लगे चाहे, गरीब जनता इतना परेशान होत है और तू ऐसे महंगाई बढ़ाए रहा, कतौ पेट्रोल के दाम बढ़ाए दिए है, कतौ बिजली के दाम बढ़ाए दिए है। और हम से किसान मनई खेती गृहस्थी हम से करी, और जब हम से ले जाए बाजारे कौनो चीज, आलू, टमाटर, धनिया, मरचा बेचे, तो का कही, "ई तो किसान है, तो हर एक हम किसानी खेती के उपजाए नहीं, एक काम करा, 10 ही रुपया रेट लगाए।" कहीं नहीं भैया, 10 रुपया किलो टमाटर, 10 रुपया किलो आलू। कहो भाई, हमर खून पसीना ना लगा बा, वहीं से बताओ, हमर खून पसीना ना लगा। खाली काहे के ना? उसे सरकार है भाई, जाना था भाई, कुछ बोलबा थे कमल पानी आई। कहीं ले जाए झेल, जाए देखिए, अगर मिल जाए तो ठीक हो जाए, मिले तो देखा जाए। बाप रे, राम के भरोसे नैया कह के पार हो। जय श्री राम।